देखी, देखी। अरे यार। अरे देखइबो कि ना देखइबो? मन का पाए देखा? अरे, रुको पहले। हाँ, हाँ, देखो। खोल के। का पाए? ई का भैया, हो? वाह भैया, चीज पाए। अरे, कम से कम 1 लाख रुपए के धन है भैया, 1 लाख से खाले ना, 1 लाख से। 1 लाख रुपए का भैया? हाँ, 1 लाख रुपए के धन है। भैया, हमार खर्चा निकल आवा एक महीना। एक पुटकी में यहाँ रहा, पायल रहा और काने के रहा, कोई पावा है, देख्यो है? वही पुटकी को नहीं बात करत है। अब एक मिला पाइस यार। पाइस? अच्छा, पाइस का? उड़ते गवाह दे। ए भैया। हाँ, हाँ, हाँ। यार। हे, का भाव तू पायो रहा तुम? अरे यार, लिहान भैया पायन है जौन। हाँ, हाँ। यार, वो का नाम है? वो, हाँ, हाँ, वो जौन गिरा रहा, वो गवा है इसी। हाँ, हाँ। कचहरी गएन रहा सारे गएन, 800 रुपया लाग गया कचहरी में कागज बनवाई, ओकरे बाद में चाह पियन सारे कहन, तब 15 रुपया चाहे के लाग, और का नाम है, 15 चाहे क होइगा, और फिर 5 रुपया के गुटखा आस्की खावा, 20 होइगा, 8 से 20 एक होइगा। अब हम देखो कचहरी से 10 रुपया लागी भाड़ा, तब जा गुड्डू मल चौराहे पहुँचब, और 10 रुपया लागी भाड़ा, तब जाए के हम जयनारायण चौराहे पहुँचब, और तई के 20 रुपया वहवर लाग जाई, जीपी के 40 रुपया लाग जाई। अरे बाप रे बाप, तो बड़ा पैसा लाग जाई। कइसे सवारी करी जयनारायण चौराहा तक की ना करी। अच्छा चलो सारे देखी थे, पैदल रही चली थे, देखा जाई कौनो मेरब चलब, जयनारायण चौराहे पहुँचब, फिर वहाँ जीप सीप करब, देखा जाई हो। कहन भाड़ा चल देखा जाई, पैदल रही चली थे, जौन होई तौन देखा जाई सारे। परेशान हन हम। हाँ, सारे हन, जौन है। और कहाँ रहत हो भैया? और भाई, का हाल है? ठीक तो है, कहाँ रहत? अरे, कहाँ कचहरी गएन रहा यार, तमाम भाड़ा भूती लेत हैं, देखा तो। अरे तो भैया, का बतावे, अब भाड़ा खेती यार, सही से बहुत भाड़ा लगाई दिए थे यार। किधर जात हो तू अपना? बताओ, यही ठुआ जाई। हाँ। 10 रुपया मांगत है यार, बस बगलिए में। हाँ, हाँ, तो 10-10 रुपया तो मांगत है। भाड़ा खातिर हमहू मने साधन नाहीं किन, पैदल ही चली थे, और का करी? ई कुल धंधा बनाए लीन। धंधा मने परख परख के रुपया लेत हैं, भाड़ा भूती बताओ। भैया, ले चलो, मैं वैसे उतार दियो। अरे, ऐसे बैठो, वैसे ना गवा। तो 10 रुपया जुड़ता। तो है ही है, भाड़ा भूती तो मांगते हैं। चलो, हम दुजने पैदल चला जाई। कहाँ चले का तुमका? अरे, हम हो क्या ऐसे ना गवा जाए थे। अच्छा, अच्छा, हाँ, अच्छा। तो चलो, पैदल चला जाइए, तो आगे सवारी करा जाए। हाँ, हाँ। अब पता ना, दूर पैदल चल लेंगे का? चल लीजिए, बस थोड़ा थक जाबे का ना, देखिए, लेकिन कुल लेकिन अब ये गए ना, जौन कमो गए ना, कमो तो होइगा, रुपया सुपया लाग ज्यादा, लेकिन कमो होइगा। या भैया, कौनो दिक्कत ना, दौड़े से बढ़िया रुपया लाग गवा गट्ठे। हाँ, हाँ, होई। कचहरी गए ना, कचहरी ना जाने। अरे, तो कचहरी कचहरी गए ना। अरे, एक ठो कागज बनवावे के रहा यार, कागज एक ठो बनवावे के बनी गा है, 800 रुपया ले लें सारे, हो, कागजवा बनवावे। सब घुसखोर है, तो सब सब घुसखोर है, बैठा है भैया। समझ रहे हो? तो कगजवा बनी गा, कगजवा, ये कहो, कगजवा बनी गा है, कोई दिक्कत ना है। रेडी होइगा? हाँ, हाँ, कगजवा बन के तैयार होइगा है। हाँ, और ओकरे बाद में हम चली थे, बस वहाँ पुल पर पहुँचब त सवारी करब हम। सवरिया करे के। तुमका जाए कहाँ है, सही बनाए बताओ। कगवा जाए के, चलो। ओहो, अरे पुलहा तक जाबो तुम कि हियें तक रहबो को? नहीं, पुलहा से तो सवारी पाए जाबो। हाँ, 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 हाँ। पुलहा से हम सवारी नहीं पकड़े। ठीक है, अच्छा तो चलो, चला जाते, दोनों जने साथ चला जाते। तो तब पैदल चली थे हो, चला जाते है, ये है, लंबा टांग बढ़ाओ ना, पहुँचा वहुँचा। हाँ, हाँ, वो तो सही कहा, तो लंबा टांग तो बढ़ेबे करो, और का। ई का पायो भाई? कुछ नहीं पावा यार। का पायो? देखी, देखा, देखा, का पायो? देखी, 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 देखी। अरे यार। अरे देखाइबो कि ना देखाइबो? मन का पायो देखा? अरे, रुको पहले। हाँ, हाँ, देखो। खोले के। का पायो? ई का हो? अरे वाह भैया, चीज पायन। अरे, देखाइबो हमें लोगन को, देखाइबो। हम लोग का तो सोना चांदी पायन, या देखो, या, या। हाँ हो। अरे दादा, अरे दादा। भाई, ये तो बड़ा धन पाइगा यार। भाई, या बड़ा, बड़ा धन पाइगा हो। तब का? हैं? तब का? बड़ा धन पाइगा हो ई। हाँ, हाँ, देखेन, देखेन। हाँ, देखेन, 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 देखेन। कम से कम 1 लाख रुपए के धन है भैया, 1 लाख से खा लेना, 1 लाख से। 1 लाख रुपए का भैया? हाँ, 1 लाख रुपए के धन है। भैया, हमार खर्चा निकल आवा एक महीना का। 1 लाख रुपए के धन है। तो भैया, जाए दियो। अरे बाप रे बाप रे बाप, तो बहुत धन पाइगा हो, बहुत धन पाइगा। अरे बहुत धन पाइगा, हाँ यार, बहुत धन पाइगा। पछड़ी गवा का भाई। हाँ भैया, बहुत धन पाइगा। हम ही लोग पाई जाते हैं। पाइगा भैया, बहुत ज्यादा धन, बहुत धन रहा हो हमें। अरे, अरे मिनिमम बतावा जे तो 1 लाख रुपए। लाख रुपए के, हाँ, हाँ, हाँ। ऐसे, ऐसे एक पुटकी में यहाँ रहा, पायल रहा और काने के रहा, कोई पावा है, देख्यो है? वही पुटकी को नहीं बात करत है। अब तो एक मिला पाइस यार। पाइस? अच्छा, पाइस का? उड़ते गवाह है ये। ये हरिये का है, ये हरिये, ये हरिये का है। ये हरिये का। बेचारे के दिल पा का बीतत हुई, बताओ ले हाल। अरे, भाई, बहुत दुखी है। बहुत दुखी है। हमें लागत है, बहुत दुखी है। बहुत दुखी। और यही के हुआ यार, यही कोई क्लियर है, हाँ, यही जान परत ही। तब इतना दौरा है अब देखो, रोए रोए बताइस ही, बाकी रो तो बच्चे यार, हाँ, बताई। हाँ, हाँ, सही। चलो सारे कहन, चलो यार, चलो पीछे से सवारी करी भागी। हाँ, सारे कहन। तो लगी जाओ जाए। अब हम्मे सारे दूर तक जाए के है यार। वहाँ पे गोड़ पिराए लाग। गोड़ पिराए लाग तोहार? हमें तो यार अबहीं सवारी साधन करबे दे। हाँ। ए भैया। हाँ, हाँ, हाँ। यार। ए, का भाव तू पायो रहा तुम? अरे यार, निशान भैया पायन है जो। हाँ, हाँ। यार, वो का नाम है? वो हाँ, हाँ, वो जो गिरा रहा, वो गवाह है इसी। हाँ, हाँ, गवाह है, गवाह हम सब बताई दिहन यार तुमका। बताई दिहो भैया, वो है तो गलत कह दिहो यार। हाँ। वो उधरिया हम गन्नो में इसी लुकान रहन। हाँ, हाँ, और हाँ। कहो हमें देख नहीं पाइस, हाँ। और चेहरवा तो हमें लागत है देखियो लइगा है। हाँ, हाँ, हाँ। लेकिन चीजिया नहीं जान पाइस कि नहीं पाइन। हाँ, हाँ, हैं? हाँ। ऐसे उधरिये गा है सरते। हाँ। हैं? और यार, भाई यार, ई कवन में हम का करी बताओ, कौन में लुकवाई? हैं? हैं? बुइरा तीरा दाम दे। अरे यार। बांट में लियो। भाई। बांट लियो। ए भाई। हाँ। एक काम करो, सुनो, सुनो, सुनो। सुनो। तुका चीन्ह गबै कि इसी? हाँ, चीन्ह गा। तो एका काहे ना बांट लियो तीन जन में? हाँ। तीन जने बांट ली। यही ठीक है। और बांट के चलो अपने अपने रास्ता होए। हाँ। सुनो। हाँ। भैया, ये हमें हम ना बांटे के देबे। हाँ। हम तुम्हें जौन बताई दी, तुम 1 लाख रुपए की चीज है, इतना तू जानत हो। हाँ, 1 लाख है। 1 लाख है तो। इतना चीज है। 1 लाख रुपए की होई कि ना? 1 लाख। अरे धरो यार, बे वो आई जाई, तुम्हें देखे परी ही इतना नहीं। सामान मने ये मा तुम्हें का लागत है? देखो, हाँ, 1 लाख के नहीं है? हाय, हाय, हाय। हैं? हाय, तब सुनो, हम 1 लाख के चीज है, तू लोग जानत हो। हाँ। ये हमा महके हाँ। 50,000 में है, तू लोग कुछ नहीं पाए हो, ना कुछ किए हो। हाँ, हाँ। हम पावा है भैया, मेहनत करा है, इधर उधर भागे पड़ा है। हाँ, हाँ। 50,000 तू हमें दे दियो, हाँ। दोनों जने। हाँ। हैं? और का नाम है, 1 लाख के चीज है, 50,000 हमें दे दियो, 50,000 तू ले लियो। कौन में मने 1 लाख के बिकाई जाई, हाँ, हाँ। तो 50 तू पाई जाओ, 50 हम पाई जावे। हाँ। दे देते हो भैया 50,000। ठीक है, मौका मिला है। है तोरे दाम? दाम तोरे है ये ना? हाँ भैया, अरे भैया, जल्दी करो यार। हम ही दाम दे? हाँ। खरीद ली हो का? खरीद लो। भाई, बहुत बढ़िया है। खरीद लो भैया। लाख रुपए का धन है। ये लाख रुपए। देखी, हमारे हाथ में धरो। देखो यार, देखो। देखो भैया। वजन तो है लाख रुपए के देखात है। अरे हाय भैया, तू है अभी लाख रुपए के देखात है यार। है देखा। हाँ? काहे से? ई सोने के हुए, एका बनवावे जाए तो कम से कम 70,000 लागी। अरे यार, ये काफी वजन है यार। अरे वजन है। हैं? वो दुई झुमका है। काफी वजन है। भैया। काफी वजन। भैया, तो मौका पायो। तुम्हें सबका देखिस रहा हूँ। अरे, मने हम बताए दीन है। हैं? ऐसे गवाह है। हाँ। तू है तो शक करी ना कि तू पाए हो, तू बताए और हंसे। हाँ, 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 हाँ। तो तू या धइलो पैसवा हमें दे दो भैया। हाँ। हाँ, पैसवा दे दो, तो अब तू हम जाई यार, नहीं तो हमें देख लेगा है। हाँ। हाँ, पैसवा दे दो, मौका मिला है, दे दो। लाओ, लाओ, जल्दी लाओ। दे दी? दे दो, दे दो। मौका मिला है भाई, छोड़ो ना हाथ ऐसी। अरे हम कही थे यार, 50,000 हम के हिस्सा तुहूँ लेबो, ओकरे बाद में हम अकेले पैसा दी थे। तो एक काम करो, सुनो। भाई, रुपया है ना। सुनो, हाँ। रुपया इनके है ना, पैसा हम दी थे, धन हम लेबे। समझो कि ना? हाँ, तो तू ही ले लो भैया, हाँ। हमें ई ना मतलब है, मन इनका हम ना देबे। अब हम का जानी तोहरे साथे हैं, हाँ। हम नहीं जानी थे। ठीक है। हाँ, तो हमें 50,000 वा दियो। हाँ। हाँ। ले रुपया, रुपया तो हम दे देबे। हाँ, दियो। हाँ। हम तुमका दी थे, रुका रहो परेशान। तुमका दी थे। 50,000 दी थे। हाँ। सुनो। भैया, 50 सब 500-500 के हमें गड्डी। गिने के समय ना नहीं, गिने के समय ना है, तो 50,000 नट गिना है, हाँ, पूरा फुल गड्डी है, हाँ, फुल। अब देखो का 500-500 के सब लगी हैं, जाओ। 500 के अब जाओ, एक काम करो, सुनो, मेरे पीछे कोई दिखाई ना पड़े, चलो उधर, चलो, चलो हम अपन पास, जाओ भागो, चलो। खरीद तो लिहन, लाख रुपए के धन है, फायदा होइगा है। 50,000 रुपए में खरीदन है, कोई दिक्कत ना है, देखा जाए। 50,000 रुपए में खरीदन तो कम से कम लाख रुपए के धन है, कोई दिक्कत ना है, छोड़ो सारे। चलो जेब में धरी और भागी बहुत जल्दी। पाई गए ना आज मुर्गा पहिराए लेकिन आओ सारे दुई जने तुहू निकरी आओ, आज पहिराए ले गवा। पहिराए ले। कितना दीस, कितना? अरे 50,000 या जगिया भरी बौधा, 50,000। यार, यार, फ्री होई गया। आज के 15-15,000 होई का। यार, एक चीज रहा, लेकिन बड़ा चौघा रहा भैया, बहुत बड़ा। तो मने वकाल बड़ा, सुनो, बड़ा पैंतारा खेल एक पर गबद्दू तनिका कुछ कहीं नहीं पाइन यार। ये चूतिया रे, हम तो जानी, हम तो जानी भंडुआई ले गए। भंडुआई पे ना, ये काम हिसाबा कहाँ देन ना। हम तो जानी तू भंडुआई ले गयो यार, गबद्दू। भंडुआई ले गया। हाँ, अब आज पहिराई ले गवा का, अब बढ़िया 50,000 मिला। 50,000 के देखा जी। चलो, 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 चलो। गाँव किनारे आइ गए हैं, चली सुंदरा खिया देखी कि कतने धन है हमार। चली सुंदरा खिया देखी यार, सुंदरा खिया देखी तब बताई कि कतने धन है। कहाँ भैया, कहाँ, कहाँ? अरे भैया, तू? अरे हम तोहरन दुकनिया पे जात रहे, कहाँ रहे इधर? ना, वो गौवा में यहाँ पायल जा रहे हैं, तगादा पे गए हैं। अच्छा, अच्छा। अच्छा, अच्छा, अच्छा। तो ई कहा कि थोड़े घर के धन रहा, हम लायन। हाँ। तो बेचबे हन तो एका देख लियो कतने क है। तो बेचबे हो, हाँ। हाँ, बेचबे हन यार, बेचबे। भैया। देख लियो कतने क है, देखो कतने क है। औरो है, सोनो है, मतलब सोना भी है। ठीक है। कतने क होई अंदाजन बताओ, ई सब कतने क होई? अरे, तू कहाँ लूटि गयो है? पहनाई गा कौन? लूटि गन है? हाँ। के पहनाई गा? मने हमें कोई पहनाई गा? तुम्हें कहाँ सोना चांदी लागे तो मने पहनाई गा कौनो घर के हुए कि कहाँ वो? अब घर का, यहाँ से तुझसे कौन मतलब घर चलायन है? हाँ। घर के हुए कि कौनो पहनाई गा? पहनाई गा? हाँ, हमें लागे तो ऐसे है, कौनो पहनाई गा, ये तुम्हें चांदी सोना लागे है। मने बताओ, तोहार दिमाग खराब है यार भाई, हम सोचन कि चली तोरे दुकान। रोज के यही काम है यार, तू बताओ तो कि हमार दिमाग खराब है। ई तुहे डुप्लीकेट लागत है यार भाई। अरे ओ महाराज, हम तुमसे कचाए गए यार, तू अब हम ही के यहाँ सिखैबो, रोजे हमार यही कमवे है। अब बताओ, ई पितरिया वहाँ सोना में चांदी में अलान नहीं रहत है यार, तुम्हें क्या पहनाई गा नहीं समझ में आवत है। अरे यार, अब तू यह कुल कहबो, हमार जीव धक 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 ई मने घर के तुम्हें लागत है, का तो घर के हो यार, हमहू के यहाँ बताओ तो यार, ई पितरी देखात है, साफ है यार, ये का सोना बताओ तो, ई सोना हुए तुम्हें जा। तो ई का डुप्लीकेट है का? हाँ भैया, वो डुप्लीकेट है वो भैया। हाँ। अब हमें जाए दो, हमें देर होत है, और ना विश्वास पे जाओ दूसरे के दिखाई लियो, हमें देर होत है, हम जाए थे। ए राज बर्बाद होइ गए सारे, लइगा 50,000 रुपया हमार फ्री, लइगा सारे के, हम बताओ अब का बताई सारे के, लइगा 50,000, बताओ। ओहो। हेलो भाई लोग, तो भाई लोग, आप लोगों को मतलब ये वीडियो देखकर क्या सीख मिला? बस यही सीख मिला इससे, वीडियो से, कि ऐसे ऐसे लोगों से आप लोग भी सतर्क रहें। और ये सब सही, मतलब सच में नहीं था, ये सब हम वीडियो बनाकर आप लोगों को सजग कर रहे हैं। ऐसे ऐसे स्कैम होता रहता है आप सबके साथ और हमारे साथ भी। तो आप लोग ऐसे ऐसे स्कैम से सजग रहें। यह वीडियो पूर्ण रूप से काल्पनिक है और आप लोगों को सजगता के लिए बनाया गया है इस वीडियो को। धन्यवाद आप सभी का। धन्यवाद। धन्यवाद।